हमें तो बड़ी जोर भूख लागी है। ला दुलहिनिया का आवाज देई, देखी कुछ बनाए होए तो लइके आवे। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन। हाँ सासू अम्मा, बतावें, काहे बोलावत यहाँ? अरे दुलहिन, बड़ी जोर भूख लाग रही, कुछ बनाए होतू तो ले आवतू। हाँ, खाना तो पूरा बन गया है, खाना तो सारा हम बनाए के रेडी कर देहे ही, खाए लें आप। अच्छा ठीक है, ले आवा। ला सासू अम्मा, खाओ। अरे दुलहिन, तू तो बहुत चीज बनाए डारू, रायता, चावल, दाल, दुई सब्जी, रोटी, अचार, सलाद। अरे वाह, बड़ी नीक दुलहिन मिल गए हम्मे तो। इतने सबेरे हम कबो दाल भात छोड़ के कुछ ना बनाए पाए रहन। हाँ अम्मा, खाए लेव, हम सबेरे से लाग गए हैं बनावे। ई का किहू दुलहिन, मारू गंध फैलाए दिहू। का करी अम्मा, बहुत कोशिश किहेन रोके के, रुकी नाय। इतनी भूख लाग रही, गंध सूंघ के मन भर गया, अब नाय खाए के जीव कहत है, घिनाई गएन। फिर दाग दिहू, दाग दिहू गोला। का करी सासू अम्मा, रुकते नाई बा। ला भतार काटो के बिटिया, तू ही ले जा, खाए ल्या, हम ना खाबे, जब हग पाद के खवावे। अम्मा हो, केहू एका नाई रोक सकत, कोई कहे छींक रोक ली, हुचकी रोक ली, एका रोक ली, कोई नाई रोक पावत। जब नाई रुकत है तो का करी? मारा, हम बहाई देबी खाब उठाए के, समझू? जब तू हमें परस के लाई, त इतनी देर में तीन दाँव कइ दियू, तो बनवत की कतना के होबू? कुल खाब जाना बेकार है, देखे में इतना नीक, लेकिन पूरे खाबे में पाद पाद मारे, अब भर दे। अरे बहिनी, हद्दे पार कइ दिहू। हाँ अम्मा, लागत है कलिया संझवा की ना सतुआ के रोटिया खाए रहन, वैसे गैसिया कुछ ज्यादा ही बन गए, बिल्कुल ना रुकत ही। बड़े तरह तरह के धमाका किहो। ए दुलहिन, एक बात सुन ल्या, आज तुहैं देखै का आई हैं हमरे सहेली लोग, हैं तो वे बड़ी परपंचिन, सोने मा रेफ काढ़ दे वाली हैं। हे बहिनी, उनके सामने ना किहो, उनके सबके सामने हमार इज्जत बचाए लियो। ठीक है अम्मा, जात ही दवाई खाए लेब, कुल गैस निकल जाए। एक बात सुन ला, हमरे आगे पादा, हमरे बेटवा का आगे, बिटिया का आगे, कुल घर के आगे पादा, लेकिन कोई देखुआ आवे, ओकरे आगे न पादियो। चाहे जे देखे अइहें, पादियो न मोर बहिनी, तोहरे गोड़े गिरत है। कौनो मेर जहर समझ के ई खाब खाए लेते, काहे से भूख बहुत लागी। अपुन अस बनवे के हिम्मत ही नाहीं है, तू बनौबू तो पादिन पाद बनैबू। इंजन सेट कइ दियो। अम्मा, कुछ और लेहू तो आवाज दे दियो। नाहीं बहिनी, इतना कम दियो, अब ना चाही। जाओ हियाँ से, जब तक तू जाबू ना, तब तक हम खाबे ना। ई पंखा चलैबे तब खाब। बहिनी, एतनी पदौड़ी दुलहिन मिली बा, कैसे हमार इज्जत बचे? हमार सहेलिये तो बड़ी परपंचिनिया। लाओ खाए ले। नम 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 नम। ला पानी वानी पी ले। खाए पी तब लेहन, अब देखे वाली आवत हुइहैं दुलहिनी का। आइ गई बहिनी देखे वाली, बैठी हैं, कहूँ हमारी इज्जत न चली जाए, मने मन डेरानी है। का चाची, के सोच में परी है? हमरे सब आई बोलती बोल करती ना आया है। बियाहवा में कौनो समस्या तो नाय होई गे चाची, जौन दुखी असी है? दुलहिनिया तो ठीक मिली है ना चाची? आए नाय बहिनी, न बियाहे में कौनो समस्या भय, न दुलहिन खराब मिली है, लाखों में एक दुलहिन मिली है। और लेनी देनी तो यस के यहाँ देख ला, घर दुआर सोफा हमार घरो ई कमरो बनवावे के पैसा तहलुक देहे हेवे। अतना महंग सोफा, 40,000 के तो सोफा सोफा दिहे हैं। हाँ चाची, बहुत गुलगुल है, उ तो देखइन से लागत है। हाँ, पाए, गाँव का जवारी ऊपर पाए अहा, बहुत ज्यादा पाइ गऊ। हाँ बहिनी, लेन देन तो सब बहुत अच्छा है। दुलहिनियो हमरे ठीक अहैं, कुल खाना पानी 8 बजे बनाए डारत ही, नहाए धोए डारत, सब काम कइ लेत ही, बहुत फरचई से रहत ही। अच्छा तो चाची हो बलाए द, जल्दी देख ली जाई, हमार लड़के स्कूल से आवे वाला होइहैं। दुलहिन, ए दुलहिन, आवा तनी लाली लिपस्टिक लगाए आओ। ले, ये आइ गई। हम इनका कहे यही कि तू शहर कहर मा पढ़त लिखत रहो, तू मूड़ ओड़ ना ढाँक्यो, घर मा केहू हइये ना बाय। त ये कही कि मम्मी मुँह देखाई करे वाली जे अइहैं, उनहू के सबके सामने ना ढकबे। हम कहे ना ढाँक्यो, कौनो आजकल कोई पर्दा करब बहुत जरूरी ना आया है। अबे ज्यादा उमरिये नाई है। ठीक किहे चाची, हमरन सब कौन बहुत ओढ़ी थी। ए दखिनहा ओढ़ा थी, ना बड़की जिज्जी ओढ़े ना हम। दुलहिनिया तो नीक ही, जैसे भैया चकरेठा अस हैं वैसे अउ हैं। का दुलहिन, कौनो तकलीफ ही? हे भगवान, तुहिन इज्जत बचावा, अभी कहूँ पदौड़ी पा दे ना। हाँ, दुलहिन का मुँहा बनत है, कुछ तकलीफ लागत है। हे राम, गई इज्जत। जा दुलहिन, पेटवा में ज्यादा दर्द है का? ए बहिनी, तीन धमाका किहो। ए बहिनी, गोली दवाई खाए ले हो तू, मारे गंध फैलाए दियो। का बताई, हमरे तो कुछ समझन में ना आवत है। ए चाची, इनका लइ जा डॉक्टर से ना एक ठो दवाई पिवाई दा गैस के। का बताई, रुकते नाई ना, काल रात से स्टार्ट भा है ई सिलसिला। अम्मा कहे रही कि देखो वालिन के सामने ना पा दियो, अब निकर गया तो का करी, यहाँ सब कौनो कंट्रोल करे वाली चीज हुआ थे। तोरे सब यहाँ बड़ी परपंची नी। ना, ना बहिनी, रोकबो न करा, ई कुल रोका ना जात है। तनी धीम करे के कोशिश करा बस। हाँ, दुलहिनी बलहिनी काम आए बहिनी, तनी धीरे धीरे करे का, ई सब रोके वाली चीज नहीं तो सब करत है। जाओ, अब चली जाओ, जाओ। अब मिठाई उठाई तू ना लइके आओ, हम अउबे। जाओ, कहूँ कमरा में बैठ के पा दो। ना, ये सब बिहेव करत यहाँ हमरे साथे व्यवहार, जैसे ये सब कबो पादे ना हुआ है। अब यहाँ तोरे अगवा निकर गए, अब तनी हम ना धीरे बोल पाई, ना धीरे पादि पाई, ठीक? चला, जात ही। नी, बिल्कुल प्रेशर में मार के गए। अब क्या तो जाई चाची, चली जाई, नहीं दम घुट जाए तोरे घर में हमार। हाँ बड़की जीजी, चलो, हियाँ दम घोटत है। चल दखिनाही चल, बहिनी मिठैया उठैया ले जा। हे हमार चाची, जेकरे घर में अतना पदौड़ा हुआ सब, हम तो भैया इनके घर का मिठाई न खाबे। अब बादी में कबो हलवाई उलवाई लगवाई, बनवाई, ये बाजार से लाई तो दे दू, हमरे सब जाई, हमार सबके कौनो मेर जीव बचे, तू कैसे रहत या घर में? अब आप सब बतावे का करी, यह दुलहिन मिली है, दान दहेज अतरा, और यह हाल हमार भा है। का बताई, बहुत दुखी है। यह बात तोहू के पादे से छोड़ी ना सकित, कवन इल्जाम लगाई के छोड़ी। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, कमेंट और लाइक जरूर करिए।